बड़की जिज्जी, वाह, माने के परी, तोहरे हाथ में जादू है, जादू। पूरे हो जिज्जी, जौन अपने हाथवा तू सब्जिया बनाई, बहुत गजब लागत है सही में। ये मना कहत खाते जाओ, खाते जाओ, खाते जाओ, मने नहीं भरत है। बहुत नीक सब्जिया बनाई बड़की जिज्जी हो। अरे ललका, ज्यादा तारीफ ना करो, हम रोज नाई बनाई बनाई। एक दिन छौंक दिहन सब्जिया, तो सोचत हूँ ला बड़की जिज्जी चाहे बजाए जाए, बड़की जिज्जी रोज छौंके सब्जिया, तो हम छौंको के नाई पावी, ख्वाहिश में ना रहो ललका। अरे बड़की जिज्जी, ऐसन बात नाई है, नीक बना रहा सब्जिया, इस कही था। हे ललका दखिनहा बहिनी, ज्यादा देर न लगाओ, जल्दी जल्दी खा लो, चलो माथ साइत ले सब जने, ओकरे बाद तनी आराम कर लेवा जा। काहे कि दिन भर करत करत ही कमर हमारे टूट जात है। हाँ हो बड़की जिज्जी, हमहू थकी गा है ना। एक तो रोज लादी लादी भर कपड़ा निकरत है, फींचत धोवत खंगारत हमार पूरा हाथ ऐंठ जात है। अरे एक जनी जो ना आइन बहिनी चंपा चमेली, कुछ नहीं करती, तिहो नहीं सोचती कि अल्लाह, जैसे नहाए तैसे ही हथवा गलस ला कपड़ा तनी धोई फींच के फैलाई दे। ऐसे बगलिया धई दी है, वो हमरे नावे लिखा रही, हम ही चली फींची धोई। हाँ, नहीं कि हमरे जियरा के मर होई गए हैं। अरे तो ललका जिज्जी, कौन जरूरी है सबके कपड़ा बिटोर के धोवे फींचे के? अच्छा तू बहा दिया कर, वही बहा दिया तो तू लतवा से खुसका दिया करो। एक तो हमारे बनाए खिएबो करी, मजबो करी, धोइबो करी, सैतबो करी, और ऊपर से इनके सबके कपड़ो लत्ता फींची धोई है, नहीं ते और कोनो ना वो नहीं करेलिन सब जनी। बहा दे करो तू, हाँ। अरे दखिनहा, कपड़वा बहाए हमन के जनवा बच जाई का? जानते हैं ये बूढ़ा ये जनी कौन मेर है ने, छच्छा काल हो जाई है, पूरा घर भर में बवाल मचाए दी है। जल्दी की बूढ़ा नाई मरी है ना, तभी घर नाई पाक हुई। ये जाने ले दखिनहा। ए ललका दखिनहा, अब ना, अब केहू के ड्रेस नाई करे खा। आज के बाद दोनों जनी आपन आपन कान खोल के सुन ले जाओ। ना उनके पतन कपड़ा फींचे खा, ना उनके पतन के एक गिलास पानी उठ के दिया खा, ना उनके पतन खातिर खाना निकाल के दिया खा। अब खाना नहीं बनाया खा उनके सबके खातिर। अपन उन पतन के जौन करे खुद तन करी है, हमन से कोनो नहीं मतलब है, जानी कि नहीं? सुन ले जा दोनों जनी। अरे बड़की जिज्जी, का कहा थी दादा, तू होश में हो कि नहीं? जानते हो अगर उन पतन के खाना पानी ना देवा जाए तो हमन के जुल्फी पकड़ के नोच ली है। के जाई अपने मांगे के बार उखड़वाए दादा? अरे ललका दखिनहा, ई देहिया ऐसे नाई बना है। तू हमें कमजोर बुझे हू? हमन के मांगे के बार निचोहिया बूढ़ा, उनका बिटियन के मांगे के बार बच जाई? उन पतन के नोच लेबे, हाँ। हमरो नाम है जिज्जी। यही से कही था, आज से उन पतन के खाना पानी दाना कुल बंद। अपन जब भूखइया कलकलइया तो जाके बनाए खइहैं। ज्यादा सेवा करा जात है ना, इही नाते आए हमन के कपारे बैठी ही ने। जाए के ना हो नाई लेकिन अपने ससुरे। जब कुल सेवा सत्कार छूट जाए ना, केहू नाई करे सेवा सत्कार, तो खुद को खुद भाग जइहैं। हाँ हमार जिज्जी, ई बतिया तू तो सही कहा थियो। बैठे बैठे पावत हिन गटके के, यही सन पतन के जाए के ना, वैसे बेहोशी माई, हैजवा माई धई लिया था, वबा माई भाग खाए में चल जात हिन। अरे ससुरे में जाए के परी तो कई के खाए के परी। यहाँ बना बनावल पावत हिन, लीलत हिन, खात हिन, पधुरात हिन, भैंसिया चौतरा चाह बनत हिन। तो का करे जइहैं ससुरे? इस ना जाए चाहत हिन ससुरे अपने। सुखा मिलत है जिज्जी, सुखा नैहरवा में। ई नाते नाई घुसकत नैहरवा से। हाँ तो यही से कही था बहिनी कि जब खुद से बनाइए खाइए ना तब सोचिहैं। यही जब बनाए खाए के बा तो उसे बढ़िया जाए अपने ससुररिया बनाए खाई। तो ये भगावे के ठो रास्ता हुए। हमरे उनके भलाई के नाते सोचा जात है, आखिर कौधिक नैहरवा में रही हैं। और उनके सबके चाल ढाल पे ना, उनके सबके एक दिन नहीं रोके लायक है दादा, कि उनके सबके साथ झेल पाई दादा। तो इस कही तो बहिनी, न बनाए, न खियाए, न माजे, न सैते, उन पतन के संती कुछ न करे। अपन बनइहैं, खइहैं, मजिहैं, धोइहैं, सैतिहैं। फिर से बताई देत तहरे दोनों जनी के। हाँ जिज्जी, यह कह के देख लिया जा कि जने चलिए जाए दोनों मिली अपने भतारन की है। चल ना दीदी चल, बहुत तेज से भूख लगा हमरे, चल। चल भौजियन से मांगा जाए, तब बस सजाए के लइहैं थरिया। चल मांगा जाए, होई गई खाना। देखियो आवत हिन दुनो जनी कलकलाने, केहू जनी उठे भर ना खाना देवे। बैठी रहत जाओ चुपाई मारे। हाँ ठीक है जीजी। बहुत देख रे दीदी, भलाई ना पूछी ने, अपने तीनों जनी बैठ गइन खाए। यहाँ हमरे गोरी था कि अब्बा बलइहैं, अब्बा बलइहैं। पहले तो बिना बलाए हमन के नाई खात रहे ने, आज इन पतन पहले तीनों जनी बैठ गइन हुरे। चाहे हुरा चाहे ठूसा, चलो बैठा जा, हमरे सब मांगा जा खाए के। थरिया सजा गया, हमरे सब खाई। और देखो घर के पतोह के तीन के तीनों जनी। कान कान मेर के दादा, ये मेर के पतोह रहत ही ना। यहाँ नंदी नंदा बैठी हिन और अपने बैठ गइन खाना खाए। अपने मिल के बैठ गई है पहले। तब जूठा कूठा दिहा नंदी नंदा खाए। ई नाय कि पहले लाओ नंदी नंदा दे दी खाए के, तब बैठी अपने खाए के। हाँ नहीं ते। चल बसंती, चल मांग के खावा जाए, परोस के लाई दिए। हे बड़की भौजी, हमरो के खाना मिली कि नाय मिली? जा परोस के लेके आ, हमरन के कस के भूख लागा है, जा लेके आ। खाना? कैसन खाना? तोहरे लोग खातिर खाना वाना नाई बना है, खाना खत्म। खाना खत्म होइ गया? ई का कहत मोटकनो भौजी? हमरे सब खाई ही नाई पाए, अब खाना खत्म होइ गया इतना जल्दी? कौन मेर के खाना बनाए रहे तोहरे तीन के तीनों जनी कि हमरे सब खाना नाई पाए, खाना खत्म होइ गया? कौन मेर के खाए तोहरे तीन के तीनों जनी कि कुल खाना चट्ट कइ दिहु? हमरे सब नंदी के नंदा होई, हमन के पूछी ना पछोरी, अपने लील के ओहार कइ दियो सब जनी। और वो खाना खतम कइ दियो। इहो ना सोचो कि नंदी नंदा हो का खइहैं, अब का खाई हमरे सब, हाँ? इतने छनछनाई लागत है तो घरम की खाना खतम भा, रसनवा नाई, जा बनाई खाई, हाथ गोड़ हो तो। जाओ, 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 बनाई खाओ। हाँ, जा बनाई खा लो, जा। तोहर पजन के हाथ गोड़ भगवान दिए हैं। आखिर कौने दिन रात तोहर पजन के हाथ गोड़ काम में आई? जा खा लो बनाई के। आज नाई काम में आई तो तोहर पजन के जीव जान जरी नाई जा है। जाओ, जाओ, बनाई खा ले, जाओ, जाओ। और एक बात और है, हमरे सबसे ना खाना मांगे ना पानी, और ना तोहर सबके संते हमरे बनाईबे। और जौन कपड़ा लत्ता नहाए धोए के किनारे फेंक देतू ना, आज से आपन धोए, हम नाई धोबे, हाँ, जानू कि नाई? अपन ही हाथे गोड़े नहाए गए, हाथे गोड़े फिर धोए लियो। और बनाए खा लिया करो। हमरा सब किनारे ना जब तोहरा सबके। बनाए खाए खुद रहो, और ना बनाए खाए खुद जा, जाओ अपने अपने घरे जाओ। अब हमरे सबके बस के बात नाई है कि बनाए खेबे करो, मजबो सैतबे करो, कपड़ो लत्ता धो, ऊपर से चार ठो गरियो सहो। हमरा सबके बस के नाई है, जाओ। जौन मर्जी तौन करो तोहरे पजन, हमरे सब आज से नाई बनाई खवाई तोहरे पजन के। हाँ नहीं ते, केहू दादा के नौकर नाई हुए हमरे सब। कैसे हमरे सबके खाना नाई देबू? या तोहर सबके जौन थरिया है ना, या छोर छोर खाब हमरे। तोहार इतना बड़ा जुर्रत कि तू हमरे आगे थरिया ही हो? कही थे कल्ले से हमार थरिया दे दियो, दे दो हमार थरिया बस। हम नाई देब, खनवा हम खाब, तोहर सबके खाए के जा, तोहर सब बनाई खाई लियो। ई थरिया हम नाई देबे, हमरे सबके नाई देबू ना, तो ऐसे छोर छोर खावा, जैसे छोर छोर, लेकिन ई फलानी बनावे नहीं जइहैं खाना, ऐसे छोर के खाई लेबे। हाँ, देख हमरे नैहरे में है ना, वो तीन तीन ठो भौजाई के रहते हुए चली हमरे चूल्हा बारे के पूरी छौकी खाना बनाई, चली हमरे बनाए खाई, हमरे सब काहे बनाए खाई, नाई बनाए खाब, ऐसे छोर के खाई लेब। अगर हमार थरिया छू दिए ना, तो जौन चुरकिया बा तोहार, वो पकड़ के नचाई, भन्ना न भन्ना न नचाई। अरे तो छुआ कहाँ तेरे गोरहर की, अब छोर के पकड़ के थरिया खाओ पूरा। ये छोड़ ली हम के कुछ कह पाए, कुछ नहीं कह पाए थे हमार। जा, जौन करे के तौन कइ लिहे। चल ले बहिनी, ई बैठ के खावा जा, केहू डर नहीं पड़ा है। हमरे सबके खाना पूछबे नहीं किहे, अपने तीन जन बैठ के चापत हिन चापत। चल, चल, ही बैठा जा, केहू डर नहीं पड़ा है, चल। जौन होई तौन देख लेवा जाई हमरे। हाँ, तब का दीदी, केकर डर केकर पड़ा है? केहू के बाप दादा कमाई नहीं खावा जात, अपने दादा कमाई खावा जात। चल बैठ के खावा जाए, चल। अब्बा पकड़ के बुलबुलिया हींची लिया, जब तो हमरे बाप दादा चढ़बू। पकड़ के झोंटा हिलाई देवे, जान जा। भतार काटा नहीं थे, एक तो हमन के आगे थरिया खींच ले गए, और ऊपर से बाप दादा चढ़त हो। कायदे से हमन के थरिया हमन के दे दियो, नहीं जान लियो, हमन से बुरा केहू होई नहीं। हाँ, तो तुमसे केहू बुरा है ये मोटको भैंस गदहियो। ना मुँह यस मुँह, ना शरीर यस शरीर। हाथी के नंदा ने जन हो गदहिया से। हमार थरिया दे, दे रे छछुंदरिया दे, तोका बनाई खाए खातिर जा बनाई खा ले, अपन ढेरा भरी ले। लेकिन हमार थरिया दे दे सीधे कायदे से, दे दिया। कही तो भौजी थरिया छोड़ दियो। ना छोड़, हमरे बनाए तो हमरे खाब। हमन के थरिया दे, दे हमन के थरिया दे। तोनन के बनाए खा, खुद जा बनाए खा। तोनन के आगे से थरिया नहीं, जा बनाए खा तोरे दोनों मिली। लेकिन हमन के थरिया दे दिया, हमरे बनाए तो हमरे खाब। कही तो भौजी अभी छोड़ दे, कल थरिया छोड़ दे, छोड़ दे ना, अब्बा तही खाए पाइबे ना हम ही खाए पाए, छोड़ दे। अब्बा फेंकब तोरे मुंह पे थरिया, छोड़ दे ना तो छोड़ दे ना, जाई छप्पर से मुंह तोरे थरिया कुल खाना छोड़ दे। कही तो हमें धमकिया ना, धमकिया भर ना जाने कि नहीं? तोरे इतना जुर्रत बा कि ते हमरे मुंह पे थरिया फेंकबे, हमरे मुंह पे थरिया फेंकबे? अरे तो भौजी ललकारे ना, अब्बा फेंकी देब जाने। फेंक भतार करे दू चुरकहिया, फेंक तोरे हिम्मत हो, फेंक। हाँ तो लियो। अरे माई रे दादा, पूरा मसलवा पड़ गया अखिया में बपई। भतार काटे दू चुरकहिया झुरक देस हमरे अखिया में। अरे बपई रे दादा। अरे बड़की जीजी, रुक जा बड़की जीजी, चमची रुक जा, तोहरू सबके बताई था, रुक जा। दे मार बसंतिया, दे मार, तोहू मार गोरहर की मुंह पे थरिया मार। सही कहा थे दे दीदी, ना खाब ना खाए देब, मुंह पे जाई थरिया। रुक जा, तोहर पति के मुंह पे खाना खवाए थे, रुक जा। अरे बाप रे बाप, ई तो ललको जीजी के मुंह पे मारे थरिया माने रे। अरे माई हो, अब का करी? हाँ, बुला अपने माई दादा के बुला। अब बाई आने सब धोइए तोहर पजन के मुंह। रह जा, रह जा कटनिया लोग, तोहर सब जन के इतना जुर्रत कि तोहरे हमरे दोनों जेठान के मारबू। रह जा, रह जा, आई था तोहर पजन के तब बताई था। देखे दीदी, ऐसे डरवाए के रखे चाहे डरवाए के। ऐसे डराई है ना तो थर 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 काँपी है, जैसे कोनो कमवा कहा जैसे बतिया मान ली है तुरंते। आओ देखो, देखे जन जन घुघटारो बाटे ने। देख भागत गए हिन, लागत हमरे सबके खातिर खाना आने गए हिन। देखा कर, ऐसे डरवा के रखा करो, हाँ, तब्बे इन्हरे सुधरल रही है, नहीं तो इन्हरे मूड़े बैठ जाई है। ऐसे अम्मा अभी तक इन्हन के डरवा रहती ना, तो इन्हरे आज अम्मा के मूड़े चढ़ के तांडव नहीं करती ना, तीन के तीनों मिली। हाँ, खाना लावे तो गइबे किए होइहैं, नहीं लइहैं ना तो नहु पइहैं खाए भर के। ई नाते कहीं दौरी दौरी लावे खाना। रुकी जा भतार काटो लुआ रे, बहुत नहीं हर एक दाना खाए खाए चर्बी आई गई हो ना, बदुराई गई हो। रुकी जा, आ तहर पतन के ई बेलनवा सब ई हंसिया चर्बी झारी थे, रुको। अरे हे देखे, ये छोड़े ना, छोड़े ना। आज जैसे हमरा खाना बाहर खमन के आँख दीदा फोरे है ना, वैसे तहु एनन के आँख दीदा फोरे आज। छोड़े ना, छोड़े ना, देख नहीं एनन के। हाँ, देख नहीं, छोड़े ना, ना छोड़े एनन के। मार देख नहीं, मार, छोड़े ना एनन के, मार। करे बसंतिया, तू तो कहत रही दौड़ के गई खाना आने हमन खाती। अभी तो दादा हमन खाती हंसिया खुरपा को लेके चली है दादा, बेलन वेलन मारे खाती। अब का करा जाइए? हाँ दीदी, हम तो गलत रहे, इन्हन के। जितना मार पाई, जितना कूच पाई, ततने कूचब। अगर जे बीच में बोल दिस ना, केहू पाई आज। आज बीच में जे बोली, चाहे बनवारी बड़े जनी हो, चाहे तोहर माई हो, चाहे तोहर पतन के भतार लोग हुए, तो आज अनहु सबे पइहैं बेलना का मार। जान लियो, अच्छे से जान ले तोहरे लोग। आज छोड़ब नाई, नाई छोड़ब तोहर पतन के, छोड़ब नाई। आज मार के तोहरे सबके आँखी दीदा फोरी दियब। आज तोहरे पतन के गलुक्का ना फुलाए दिहन मारी के, तो हमरो नाव नाई दखिनहा। ए बसंती, यहाँ से भाग ले, यही में भलाई बा दादा, भाग यहाँ से। ई घुघटारी ना आज बिधुआई गई, जम के बिधुआई गई ही। अरे मारे तो ठीक बा, अरे कहूँ जानवा ना ले हमन के आज मारत मारत ही। हम तो कही थे ना यहाँ से भाग लियो, भाग ले बसंतिया, भाग ले। सही कहा थे दीदी, जान बची तो लाखों पाए। भागी लियो यहाँ से, भागी लियो, सही कहा थे। भाग दीदी भाग। भागो, कहाँ तक भाग के जाबू? आज चाहे जौने बिल में घुसे रहबू, आज दखिनहा हेर के मरिहा तोहरे पतन के। आज तोहरे साँपे के बिल में लुका जाबू ना, तो साँपो के बिल में घुसर के मारब आज तोहरे पतन के। परेशान ना हो तोहरे भतार काटे लोग। आई था, आई था तोहरे सबके पीछे में, आई था, कहाँ तक भागबू, आई था।